कुछ सुनाई दिया माँ, सूखे सूखे रसोइया में बैठी। तुम्हरे दूनो देवरानिन के प्रेग्नेंट है, लड़िका हुए वाला, तो सोहरे वहरे रोज तुमका गावे का चाही। अच्छा, मने बहाना करी करी के सोहरे गवा रोज हमसे। काहे एक जनी घुघुट्टा हो, वही लालिन लिपिट्टी के से ना छुट्टी पइहैं, मारी मेकअप में जुटी हैं, जेठानी काम करे, देवरानी मेकअप में जुटी हैं, शर्मो नहीं आवत कि लाओ हम करवाई ले, बड़काई जिज्जी का छुट्टी दई। अरे बड़काई जिज्जी मेकअप सेकअप करे दियो नहीं, जौने दिन से होई जइहैं लड़िका बच्चा बहिनी, वही दिन से मेकअप सेकअप सब खतम। वही में यहाँ पाले पोसे में यहाँ दिन भर बीत जाई, तो मेकअप करे के टाइम ही ना मिली। हाँ, ई लिया भाई, कर लिए दऊ शौक सिंगार। हमार जौन है कल्हो का बप्पा आ जाते बम्बई से, त हमका थोड़ा आराम रहता है। हम सोचित रहन, औते तो चाह चूह तो बनाए के कम से कम दई दियावा करते, ई बीत के हालती मा। मने जैसे इनका घर भरे में यहाँ हम चाह चूह बनाए के नहीं दे, तो कलुआ का बप्पा आई तो इनका चाह बनाए के दीस। और कबो कलुआ का बप्पा चाह बनाए के दीस रहे? अरे बड़काई जिज्जी, तुम नहीं जनतू, मनसवन के हाथे के चाह पियो तो सारी पीरा बिथा, दुख दर्द सब खतम होई जात है। मनसवन का बातै अलग रहत, चाहे जतना केहू बनाए के दिए। कहित रहन कि डिलीवरी का समय अपनी बहिनी का बोलाए लईत, तो थोड़ा आराम रहत है। बोलाए लियो, हम थोड़े मना करी, तो दुई जनी अपनी अपनी बहिनिन का बोलाए लियो, हमका तो आरामै रही। और मुदा अब नाई है तो हमका करइन का है, वो तो हम करबे करब, आवे चाहे ना आवे। अरे बड़काई जिज्जी हमारी तो वह का कहत हो का पेपर ईपर कहत रही है वही मइहाँ, हाई स्कूल में जानो है हमारी वाली बहिनिया, तो बोलाए लईत अपन जौन है धीरा धीरा कुछ नहीं तुम्हरे साथे टहल बूत तो करवावे करते, तुमहू का आराम रहते, काहे कि हम दुई जनी तो कुछ करी न पउबे, तो वही खातिर सोचित रहेन। हाँ, हाँ, बोलाए लियो दुई जनी अपनी अपनी बहिन का एक एक महीना पहिले से बोलाए लिहो, हमहू का आराम रही, आ तुमहू दुई जनिन का आराम रही। बहिनिन के बातै अलग रहा, चाहे जतना जेठानी करे। कै बहिनी होरी, अरे डिलीवरी मइहाँ जब आपन बहिन आवत है मइके से, तो वही के बातै अलग रहत, ऊ ले आओ, यू ले आओ, ऊ ले आओ, दरे पइहाँ बैठ बैठ मनई मंगावा करत है। हैं, आ जेठान या सास वतना थोड़े बाई दिन भर दौरी, वो कहो खानवा बनाए के दई, कहो तुम्हारा सब सामान इधर उधर दौड़ दौड़ी करी, तो थोड़ा बहुत आराम हमहू करई, हम अपन खाना पीना बनाए के दई दियावा करबे। आ वह अपन सामान छोट मोट इधर उधर लौना या लाव लाव करा करी अपन, बाकी तो हम सब जनी हइये है ना। अरे बड़काई जिज्जी सुनाई दी एक ठई सोहर, बहुत दिन से नहीं सुनायो। ए हाँ बड़काई जिज्जी सुनाओ भाई, थोड़ा बहुत दिन होई गई। आखिर बड़ी मम्मी आयु, तुमका तो रोजे सोहरे सुनावे के चाही, उठत बैठत पहुड़त सोवत जागत। हाँ? देखा तू बहिनी, मैं दोनों देवरनिवा कैसा पानी पर चढ़ाई रही गावे खातिर। डेहरी के ठाढ़ी शीतल रानी, देवरा से आरज करई, देवरा से आरज करई हो। देवरा आजु मोरे छठिया बा, रहिया ननदिया लई आवौ, ननदिया लई आवौ हो। देवरा आजु मोरे छठिया बा, रहिया दे ननदिया लई आवौ, ननदिया लई आवौ हो। देवरा आजु मोरे छठिया बा, रहिया ननदिया लई आवौ, ननदिया लई आवौ हो। यतनी बचन सुने देवरा सुनहु नहीं पाए, सुनहु नहीं पाए हो। देवरा घोड़े पीठ भए असवार, तौ बहिनी के देश चाले, बहिनी के देश चाले हो। अब बस बहिनी, हमसे ना सपारी, हमारी तबीयत है गड़बड़ी थोड़ी। ए बड़का जिज्जी, एक कड़ी खाली और सुनाई दे, एक कड़ी। अच्छी लागत, नीक लागत ए गौनई। हाँ बहिनी, आज हमरे मुँह से ठीक से गौतै नहीं बनत, का जनी का झिनुका के बप्पा रात में यहाँ का जनी का पियाई दी तो वही शरबत में यहाँ, तौन मा जैसे गला खरसात है। अरे बड़काई जिज्जी, बड़काऊ अकेले में पियावत ही, अच्छा माल ताल कुछ पियावत होइहैं। अब ज्यादा मजाक ना करो, मस्ती ना सूझे ज्यादा छोटका। अरे बड़काई जिज्जी, तुमसे मजाक ना करी है, तो कहीं से करे जाई, कहीं के घर है। अच्छा चलो बच्ची, तुम्हारा लिपिटिक पिपिटिक लाग गए हुए तई, तो चलो चारा पानी भैंसीवन का दई दिया जाए, नहीं तो आवत है बुढ़िया तब भंडा फोर करी है, जौन बैठी हुआ तनी दिया से कुर्सी ली है। आवत होई, आवत होई, का करे बुढ़िया टुढ़िया कहीं है। आज अच्छे से वही का जवाब दे आवे। आज अच्छे से दिया है छोटका जवाब, आज मुडवा बनाए के बैठी है। काहे के बच्ची बिना मतलब का बुढ़िया कहीं परेशान करा करते, तुम्हारी सास वहीं, अच्छे से प्यास आवा करो ई के सामने। अरे बड़कई जीजी, तुम नहीं जानतो, काहे के अच्छे से प्यास आओ ना, तो वह ज्यादा अगाधे चढ़त है। ए खातिन थोड़ा बहुरिया पंथी जौन नए नए जमाने के हैं, वह जनावे का चाहिए। आजकल के देखत तू नहीं अपने मोहल्ला में है, राम बरन के दुलहिनी आई, वही का देख लियो, सुनीलवा के आई है, वही का देख लियो, झरवाखे के आई, वही का देख लियो, आई तो मैं गुटका बहिनी के नंद, इनका देख लियो, हैं? आ टिलई के, उनका देख लियो, सब जतनी है। आजकल के देखा तू कलाकारी देखाए अपनी सासन के न माने एगो, लेकिन एक हमहिन तीन जनी हन जौन बड़े मान सम्मान से रहित है। अरे का करे, हमका कहू का देखा नहीं काम करे के बहिनी, हम पंचे 10 रहन शुरुए से वसे रहबे, कब्बो न बदलबे। जौन आई है नई ससुरी अपने सास का मान सम्मान करे और चाहे ना करे, अपने घर का नाम हमका यही भी तो रखे का। अपने गांव का पूरी बड़ाई हुआ तो पूरे गांव अपने घर के नाम रोशन है कि हाँ फलाने के बहुरिया ही सोच समझ से इज्जत मान सम्मान से रहती। वही तना रहो बच्ची, काहे कहीं नाक कटावे वाला काम ना करो। का बहिनी होरी, सही बात है बताई थे ना। अउ का अपनिया आज हन काल नहीं न, आज हमारी सास है काल वी नहीं न, आज हम काल वी नहीं, चट्टे पट्ट मनैन का आजकल का होई जाए कहू जानत है। ई खातिन बहिनी होरी जत्ती जत्ती नई दुलहिनी आई चाहे पुरानी, सोच समझ के रहे, काहे कि आजकल कहू के ई दुनिया में भरोसा नहीं, कब इंसान का बना टपक लिए। इससे अच्छा तो भैया मान सम्मान का जिंदगी जी के अगर मनई ऊपर चला जाए भगवान खिया तो कौनो बात नहीं। आ मनई पीठ पीछे बाद में थू थू करे तो ऐसे कौन फायदा? तो रहे तो इज्जत से मान सम्मान से रहे कि पूरा गांव वाह वाही करे। तो आप लोगन से भैया बाबू बहनी होरे विनती है, हाथ जोड़ के प्रार्थना है और गुजारिश है कि इस समय हम पंचे थोड़ा ज्यादा बिजी रही था तो वीडियो एक आ पाई और 5-6 दिन बाद फिर वह नियम लागू हो जाई, दो तीन वीडियो पर डे देवा करबे। तो भैया बहनी होरे सपोर्ट करत जाओ भाई, और चैनलवा कहिया सब्सक्राइब कर लियो दिव्या आरबीएल कहिया है, और लाइक कर दिन करो। लाइक करे में ना आपका कुछ जात है ना हमार कुछ जात है, एको रुपया नहीं लागत है आपके और ना हमार लागत है। कमेंट कर दिन करो, सब फ्री फ्री हवे। कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों, ओ देखने वालों हो, ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों। दिव्या आरबीएल चैनल को सब्सक्राइब कर लो ओ देखने वालों। दिव्या आरबीएल चैनल को सब्सक्राइब कर दो ओ देखने वालों। कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों। मेरी वीडियो को लाइक कर दो ओ देखने वालों। मेरी वीडियो को लाइक कर दो ओ देखने वालों। चलो भैया बाबू बहिनी होरे, इतना गाना सुनाई दी ना, कंजूसी न करो करो प्लीज। आप लोगन से हाथ जोड़ के विनती है, रिक्वेस्ट है कि भाई कंजूसी ना करा करो, हमरी वीडियो को यहाँ जरूर लाइक कर दिन करो। और भाई हमरी जितनी ऑडियंस है, सब जितनी ऑडियंस है यूट्यूब की, हमारी फैमिली है, सबका बहुत बहुत बिग वाला बड़ा वाला thank you video देखे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का जितने नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए भाई, प्लीज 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 रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो, लाइक कर दियो, प्यारा से कमेंट कर दियो। यही के साथ भाई लिया जाए आप लोगन से इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।